भैंसी को खाओ के आता है। दिया भाई। हाँ यार, ये तो धान है यार। भूसी आई, धान आई, धान भर लेता कि नहीं माई? पापो यार, हाँ, आराम के मारा धान कटवा लेन मशीनी से। अब कहा तहाँ जा पैरा हेरा, चार चार ठी भैंस जिया हैं, ओका पहिले ध्यान ना देहन। कहे मनई से कटवा लेत, कहे मनई से ज्यादा लागे। अब पैरा खरीदी तो हमार पैसा न लगे, अब हमका भेजे यहाँ पैरा हेरा, कहाँ चली पैरा हेरे हम। यार, जितना बचाएन उतना यार, पहिले ना ध्यान देन भैंस यार, चार चार भैंस यहाँ, और पैरा कितना लागे कुछ ना पता है। केउ बताइए 500, केउ बताइए 1000, और पूरी जोन जोन बनी है साला। पैरो ना देखात बा यार, यहाँ आगे बगलिया बेच लेन लागत है सब। यार, पीटत वहाँ के हो के यार धान हियाँ। चली देखी, के देखातो नाही है। देखात तो है पैरवा। 200-250 पूरी तो होबे करे। ठीक है यार, पैरवा यार, ई बांधे ठीक आ पुरिया। के वहाँ हो? धनवा हियाँ का यार? बोरियो धरिया है। अरे यार, पीट के धनवा ही छोड़े कहाँ के कहें? एक आध बोरिया भरे ली का यार। यार, बोरिया ना दिखा दिया तो यार, धनवा तो ढेर आ यार। एक बोरिया भर ली का जनाबे करे हमा। उतना ना। दिखा तो क्या ना आया है। बोरिया है बा। दिखा तो एक बोरिया। चला, धनवा लई चलता ही, पैर बाबू खुश हो जाइए, कहिए पैरा खरीदे मेरे धान लेके आया। शाबाश बेटा, शाबाश। का भैया? का करता है तू? क्या माँ? ई धनवा काहे तू भरता? अरे यार, पापा तोरे पूछे यही भाई, तोरे पापा पूछे यही। धनवा भरे बिना? धान आई? अरे और नहीं का? अरे यार, तोरे पापा ही कहन भूसी ढाकी आ जा, भर ले यार, बर्तन वर्तन माजे के यार, चाहत वहाँ थोड़ा। भैंसी तो खाओ के आता है। भाई? हाँ यार, ये तो धान आ यार। भूसी आई, धान आई, धान भर लेता कि नहीं माई? भैया यार, हम जानत ना रहे यार, ई धान आता है। हम सोचे भूसी यार। नहीं यार। भैया, हम खेते के काम ना जानी थे यार भाई, खेते हो तुम कबो ना गए ही। अरे तो यार, धनवा कबो चाउर देखे हा? हाँ। कैसे होत है? एम निकरत भाई। एमे देखा चाउर है कि नहीं? हाँ यार, है तो मोट मोट लागत बा, कड़ेरो है। ई भूसी आटे, भूसीवा धरिया है। अरे यार भैया, गलती होइ गई भाई, धान ना भरते भाई। हाँ। नहीं यार, उसे घाम लागत रहा, हम कहते नहीं भर भर यार, बगलिए धाई दी। अरे तो यार, धनवा हमारे तो भर के रखबे, घाम लागे बिना धरे नहीं है का हम? अरे यार भैया, वो खुला रहा, ओकरू खात रहे। हम कहे ज्यादा है, तनिक एक में भर के ओकरी बाद ढाक दी। और का दिना में यार हम भरब यार। अरे यार, अंधारे तू यार धनवा में भर लेता, का करिए? चोर ना वही भाई, चोर ना वही। भाई, कमवा चोरे वाला करता। अरे यार, चुप रहा यार, कमी ना है कौनो चीज की भाई। का चाही तो का भी बताओ, बस फालतू बस उहे यार, भुसिया, अरे पापा कहन तो सुने पैरा वैरा बेचत हा। हाँ, बेचत तो ही। बेचत हा? हाँ, तो यार पैरा के बात कर, कैसे यार तू गरमान आवत हा यार? अरे यार, तू धान भर लेता, हम तो चोरावत भाई, तो मारे हुई लाठी, दो चार लाठी। नहीं यार, पापा बात कर ले, तो पापा पूछे रहे भाई, कहन भुसिया भर ले, हम सोचे ये भुसिया आता यार। कहन जौन ढाक के धरी बा भूसी है, जौन खुला है उ धान है। तो ढाकी रही, हम तुरंते खोले। धान और भूसी नहीं समझ में आवत क्या है? भैया, समझ में आवत हो तो भरित ना यार। तो का चाही, पैरा चाही? हाँ। अब 1000 रुपया सैकड़ा है, ले ले पैरा, चला भागा यहाँ से। कितना? 10 रुपया के एक पैरा। ना ले पाउब भाई। कै रुपया में लेबे, ई बता, 10 रुपया के एक पैरा बिकात है। 10 रुपया में एक पैरा कहाँ बिकात बा भैया? कहाँ 10 में एक बिकात है? कितने में लेवइया है तू? कितना पैरा हम लाई दिए यार, तो बाबू कहें गेहूं धइले ना, तो भैंसी भूखे मरे लगी हैं। कितने में लेवइया है तू? 400 रुपया सैकड़ा चलता है दाम भैया, 400 रुपया देब। 400 रुपया? 1 रुपया ज्यादा ना देब। 400 रुपया बिना तोरे 4 रुपया में एक पैरा। 4 रुपया में एक पैरा? हाँ। ले, जा, 4 रुपया लेके आवा। पगली यहाँ का तू यार? का कहे, ध्यान से बोल्या, 4 रुपया। 4 रुपया में एक पैरा मतलब एक पूरी यार भैया, तू तो यार हमका एकदम बेवकूफा समझिया का? यार। चला तो पुरिया देखी त हम बताई। 4 रुपया पूरी बताओ ता। 10 रुपया। लावा देखी। हाँ, देखा। ई का भाई? 4 रुपया का। ई पूरी बांधे आई, झाड़ू लगावे ने झाड़ू बनाया। झाड़ू 4 रुपया में नहीं, झाड़ू 40 रुपया में बिका, ठीक है? 4 रुपया का है एक ठे। ई कौन पूरी है? पूरी नहीं है, इही तरह। ओ, नान के बताते यार, तू तो एकदम यार। ई घरे भी ना बंधवाई है भाई। तू घरे बिना, अपने भी ना बंधवाए है यार। तो उहे बतावा यार, बेचत हो तो ना बेचत हो तो क्लियर दाम बतावा। बेचे का है, कै रुपया में लेबे का? एका हम लेबे न करब यार, एका 100 रुपया सैकड़ा देबे तबो महंगा है। तू यार का सोचत, अब को तोका फ्री में दे दी? इ जौन तीन गजहर लागबे, तीनों तोहरे या? नहीं, वो अधिया रहन ना। अरे अधिया रहन तो मान ले दुई गजहर लागबे, एक ठी अपन बेच ले, एक ठी अधिया वाले ये दे दे। तोहरे तो गोरू वोरू तो है ना, तोहरे तो गोरू है नहीं। यार जियाए भाई। अरे जियाए, एक भैंस कितना खाए यार? हाँ, बहुत खास मुर्रा भैंसिया। अरे मुर्रा हो चाहे चोर्रा हो, उसे नहीं मतलब है। ले खोज, सही सही दाम काम करा। सही बताओ तो यार भैया, जितने में तू बतावत है यार, इतने में कुछ ना, इतने में तो भूसो ना आया है यार। भाई वो हमरे मम्मी आवत है, उन्हीं से पूछ ले भाई, ठीक है? आवे दे, सेठाइन से हम बतियाइन ले। मम्मी, पैरा ले आए हैं। तोहका कुछ पता होता ना आया है? सेठाइन, ये पैरवा ले एक रहन, सेठ से बतिया करे रहे, कहे ना आवा खेतवा में ले लिया। ले लिया। का रेट है? कुछ रेट ओट सही से बतावा। का बताए ने? ए धनवा भरे लाग रहन, पैरा खरीदे आए रहन, केहू देखे नाहीं तो। काहे को धान भरत रहे? सेठाइन हम जाने ना, सेठ से पूछे रहे, कहेन भुसिया भर ले, हम सोचे भुसिया इहे आटे। खोल के भरे लागे, तब तक भैया आई गए। धान ना पहचान आवत है। सेठाइन का आवा है, हम कबो खेते होते हम जाइत ना, हमका धान और चाउर ई सब कुछ पता ना है ना, कैसे होत पेड़, कैसे का होत है। धान ना नहीं खाई थी तो, लेकिन हमका पता ना आया है। का चीन्हत है? अरे वो सब छोड़ा सेठाइन, बताओ पैरवा, हाँ पैरवा बताओ, पैरवा बतावा। तो सही तो बतावत हाँ, 5 रुपये पूरी। ई कौन पूरी है सेठाइन? झाड़ू है पूरी, इतनी बड़ी पूरी तू कहूँ देखे यहाँ? झाड़ू 40 रुपये के मिलत है। उहे तो हमहू बताए इनका। अरे ती खाई जात है का, गोरू खात है, झाड़ू ये के खात है? झाड़ू से घर साफ कीन जात है, लक्ष्मी आवत ही। तो ऐसी का कीन जात है? एक पड़िए बचिए बच्चा खाइए। देखा सेठाइन, हम ये बकतही करन आया ही, ठीक ठीक बतावा सेठ से जौन बात भया है। का सेठ से बात भया है? कुल चलता है 400 रुपये सैकड़ा चलता है, हम 400 रुपये देब, अगर परत हो ठीक है, नहीं फिर चलब दूसर देखी। बहुत जने अभी धान पीटे यहाँ का। 400 रुपये सैकड़ा ये मिले। ई ना ले पाउब सेठाइन, ई कोनो पूरी थोड़ी अटे, ई वाला बतावा। ई वाला भाई 10 रुपये पूरी है। 10 ना से ठीक बताओ तो, पूरी ठीक लागी ही बिना माए ही, बाकी धान तो बहुत है। ई वाला लेबे? यार फालतू बात ना करा यार भाई। अरे यार, तू धान चोरावत आ पहले नंबर तो। वो सब बात छोड़ दे यार, होई यार भैया, गलती तो थी, कहा तो यार गलती होई है। गलती होई, ओका ओढ़ाई दे, हमार धनवा उगार दे। अरे, तो ओढ़ाइन देत ही। तो कत पकड़ ली ना, हम तो ऊपर के वायर धरिन ले जाई। मान ले, हम ओढ़ाइन लेत ही। चोरी करत है का? ना, सेठाइन चोरी ना, हम समझ ना पाए सेठाइन। हाँ, तो हियाँ केहू देखे ना हुए, हम समझ ना पाए, भैया होते तो खुदे पूछ ले। बोरी ओरी लेके। ना है, वो बात ना है ना, हम बोरी लेके ना आ रहे, पूछ ले भैया से। सेठ से बताए वहीं तो तोका पकड़ के मारिए, बांध के मारिए। अब सेठाइन गलती होई गई ना, भैया से तो कहा था कि गलती होई गई। भुसवे भर लेके होते हैं। अरे भुसिया तो पूछे नहीं, भरब तो हिये ओका भाई हम। ओ भुसिया का करबे? बर्तन माजब यार घर पा। तू बर्तन माजत है? हाँ। तोर मेहरारू नहीं ना का? नहीं। भाग गन के मेहरारू। बर्तन मजावत ही तोसी। मेहरारू है ना, ना तो माजे के परे सेठाइन जानती है। मेहरारू नहीं ना? नहीं, चली गई नहीं घरे। अरे छोड़ा, पहले पैरा बतावा का रेटा, जो खरीदे आए ना, पापा बिगड़ते हुई हमरे बहिन। तू बतावा केतना में लेबे? हम तो सेठाइन बता दे, हम 400 रुपये सैकड़ा से ज्यादा देना पाऊ, या तो खुद का भाव कइले जौन लेक हो फिर। 400 रुपये सैकड़ा ही बड़कवा? हाँ। ए, कुछ और बढ़ गया। हम ना बढ़ पाऊ सेठाइन, बहुत है। 350, 350 में गांजी है। बत्ता पुरवा तो नहीं बड़ा लागी, नमाई गई हियाँ। तब का? बात करा, गिने को गिनी। कै ठे लेब्या? अरे, कै ठोरे के मतलब एक दुई ठी थोड़ी लेक बा। अरे, कै सैकड़ा मतलब? अरे, ले ले 2 सैकड़ा। 2 सैकड़ा। दुई होबे न करे तो हाई। 2 सैकड़ा होए तो हमार भैंसिया का खाए? वाह, बाटे उतना। चला, ले ले, हाँ, देखा, बताई थी। एक ठी बच्चा होए, तीन ठी होइए, केतना खाइए, तू का दे दे तो केतना खाए? अरे सेठाइन, जब होए तब होए, तब तक और भूसा ऊसा ले लू का? 10 में देता ही ना लेता, 5 में दे के हम चलब 10 में खरीदे। तो का देखा, हम आवत ही, तब तक कर लिया। ओकरे के नाना सेठाइन जानती है, हम कहा थे। थोड़ थाड़ दे सकी थी, कुल त न दे पाऊ। देखा सेठाइन, तोहार पैरवा ज्यादा है, जौन बेच लेबू, बेच लेबू, ना बदगी में लागत सरे 2-3 महीना बाद ही। सरे ना, हमरे तीन ठी होइ जात हैं, खइहें। अरे, उ तो होइ जात ही सरे लागे, पैरवा। भूसा नाई ना बाल के खियाऊ। 4 दिन बाद माटी होइ गई सेठाइन। दूध लगाऊ, माठा मारब, तो का पैरा देबे हम। वो थार लेत हो तो ले लिया। हाँ, थोड़े थार ले, 200 दे दे। छोटकवा ले लिया, 3 रुपये में हम दे देबे। हम एका सेठाइन 1 रुपये में न लेब। 1 रुपये ले नहीं, भाई। ना भाई। 1 रुपये में ना तो एहमा एका 5 में कहती है ना? हाँ। 5 रुपये में इस तरह कम से कम एहमा 10-20 ठी बन जाए। 10 कहत ही। अरे हम 5 कहते, मैं तो कहत रहो ले ले जौन लेक हो। एकर ले ले 3 रुपया में। ओ का ना ले सेठाइन, ये बतावा, बतावा तो भाव ताव होत हो सही तो। तू आवा यार, तू कहाँ चला गया? बतावा यार, बतावा, समझावा यार मम्मी के अपने। चला ले लेना, 150, 150 आटा ले ले। पूछ ले सेठ से एक बार। हमार नमो बता दे। 150 आटा दीन। का नमो का कौनो प्रसिद्धि है का? अरे सेठ जानत है सेठाइन, तू ना जानबू हमका। हम जानी थे। ओका एक बेटवा है। अरे, उ तो मान ले है ये ही चिन्हत यहाँ सेठाइन। हाँ, चिन्हत है। तब सेठाइन ठीक दाम लगाओ तब फिर। आवत रहन, बतलात रहन। अरे ठीक है, आवत रहन, सही दाम बताओ फिर, जब चिन्हत यहाँ सेठाइन तो फिर का दिक्कत है? ले ले, 150 आटा ले ले। दे दे, हम ले आई, का करबो? कब ले जावे, कब गिनाई है का? गिनौबे कुतुआ भाव कैले? नहीं, नहीं, कुतुआ नहीं, गिना देता ही। चला, जाई पापा के लियाई, काई फिर गाड़ी वाड़ी का ठीक करी। अरे केतना बा यार, मूड़े ढोआ लइ जा दुई पूरी। नाही सेठाइन, खेती काम करे ना सेठाइन, वहाँ कहीं का होत ना, जैसे पैरवा एकदम बांध के लादा ना, मुड़वा उही में घुसे लागत कहीं। हम तई 500 देत हो, हम तोहार कुल ढोई दी। पहले हमार बतिया सुनना, अपने और रहन धनवा। हाँ। बस बाप हमरे का बा कि मनई चक्कर में मशीन से कटवा लेन, कहेन जल्दी होइ जे, धान घरे आई जे, आए तो गवा धान घरे, पूरा पैरा सत्यानाश होइ गवा। सत्यानाश होइ गया। अब चार चार भैंस ये ना कटवाए मशीन। हाँ, अब चार चार पैरा बताओ, चार चार भैंस जियाए हैं, अब हमका चिल्लाता है। जिन चोराया, पैरे ढोया। नाहीं सेठाइन, रहत जाबू तब जाब कि हम लइका अकेल थोड़ी हियाँ रहबे, गिनबे तो लइ जाब। चला, चला, जा बुलाइ के लाए, बताओ। चला। जा लइके आवा, ढोए खोज। जानत है सेठाइन, वो पैरवा कमी ना रही, बस हमरे पापा आपकी कटवा देन मशीनी से। चला, थोड़े थार देब ना, हाँ। सेठो बिगड़े लगी हैं। जा फिर ले। अच्छा, मनई से कटवाओ सेठाइन, मंजे पैसा लाग गो। 3 रुपये में देता ही, तबो ना लेता है। कहा था मनई से कटवा। बढ़िया पूरी बांधे हैं। बहुत नीक बांधे यहाँ। इतना मीठी बोकरी अघाई जाए। सेठाइन पूरा गाँव, दुई चार गाँव घूम ले, इस तरह पैरा पूरी क्यों ना बांधे यहाँ? बोकरी खाए भी ना बांधा बा। अरे ठीक है, बकरी खवावा। बकरी जियाई ले फिर। हाँ, पैरवा के बिना बकरी जियाई लिए हम भैंस बेच के। ओका सब छोड़ा यार भैया, तू का कहा था? कोई ना, जा फिर बताया, जब गिनावे खुद गिनवा देबे। चला ठीक है। और सेठाइन जानती है, चला, हाँ। खेतिया बरिया जनती है, ये पापा मशीन से कटवा लेने की वजह से समस्या हुई है। अब चार चार मेहनत लागत है। तू कितने में कटवाओ सेठाइन? हम तो मजूरी देई थे 200 रोज। मजे पैसा लाग गए ना? अरे 4000 लाग गए। 4000? तो 3000 में मशीनिये काट दीस, तो हम फायदे में आही। पैरवा 1000 पैरवा बिचाए। हाँ, उहे है। कुल मिला के उहे घूम घुमा पड़त बाटे। हाँ, तो पैरवा हमका ढोए के लावे के पड़े, के ढोए। लेकिन आपन पैरवा रहा सस्ता पड़त है यार। भैया कहा तो 4000 दे दी, मान ले हम तीन में कटाए, 1000 के पैरा खरीद लेते तोरे खियाँ से। हाँ, तो? कितना, वो 1000 के पैरा हम बेच देबे मजूरिया, लेकिन हाँ यार, तब वो महंग पड़त। महंग पड़त है, धनवा देखत है, कितना धान निकरा है, देखत है। हाँ, वो तो सही। आधा ज्यादा तो खेतवा में झर गया है धान, देखत है, खेतवा में खूब बिछावा है। बहरे रहत ना, तीनों जने मिलके ढोए लेत रहन, पीट लेत रहन। चला, अरे चला भाई, ठीक है। बताया, ठीक है, गिनवा दे, चला लड़किया बच्चा खेते में नहीं है, सेठाइन, वो सब जमाना गवा। चला मम्मी, चला, इनका गिनवा दे। चला, ठीक है। जाइयो फिर। चला लेके आया गाड़ी ओड़ी। जा गिनवावा, ठीक है? हाँ, चला सेठाइन, सेठ से बता दू। हाँ। बताए गिनवावे को तो, ठीक है? ठीक है। चली? चला। चलते ही पापा को उन्हें भेजबे हैं। एका कहाँ धनवा लग जाता है तू? अरे यार भैया, कुरवे जात रही यार, भुसिया भरब ही भाई, मारत आ कैसे? एका धनवा ला दे, मतलब अब वह नहीं हाथ यहाँ कि वहीं तू बात कुरवे जात रहे यार, उठा के भैया, कुरवे जात रहे। कुरवा, तुरंत कुरवा ओका। अरे यार, तू तो मारत है यार। बहुत तेज मारब भाई। कुरवे जात रहे भाई, उठाए के उठावा एका। भरे ताई लप्प दे भर लेहन है। अरे तो कुरवे जात रहे यार, गलत समझता भाई। तू कुरवा यार, तू पहले कुरवा यार, तू का कैसे जाए यार? भैया कुरवाइन जात रहे यार, गलत समझता है। गलत नहीं, सब समझता ही है। मौसिया हुआ भैया? मौसिया हुआ आटे, हाँ। एका ढाँक ले भैया, एका ढाँक ले, एका ढाँक ले। पैरो वैरो धइ दी भैया, जैसे धरा रहन। नहीं, रहा दे, तू भुसिया भर ले बस। हम जाते हैं, हम जाते हैं, तू भुसिया भरे। अरे हम धइ देते भैया, जा तू, जा हम भर के जा। अरे यार, भर लियन रे धनवा यार, कहानी कहाँ से आई गए यार। नहीं, एक बोरिया धान हमें बाबू हमरे देखते हैं, खुश हो जाते हैं। ये तो कहा बहाना मार देन कि भूसी वाला, नहीं तो वहीं मारो जाए थे इधर। बेमतलब पाई गए दुई हाथ यार। यार, धनवा भर ले रहे यार, लेकिन बोरी वाला एक ही लगा था, भूसी एक लगा, कह दी तो भूसी है, तो भर तक ना आया होते तो काम रखिए रहने यार। चल, अपना ले चलते हैं।